ओनहु नदी गाड़ू के ना गए एक महीना होइ गए, कभौ एक दाईं ना कहतन, एक दाईं फोन लगाए के बतियाए लेई। हाँ, उनकरे कौनो फिकिर ना बा त काउ लगइहैं, लावा हमहीं लगाए के बतियाई। हेलो। हेलो। हाँ। का हो, सबेरवे सबेरवे टुनटुनाई देत हू, दिमाग खराब कर दू, हम सोवत ही, रखा। अरे नदी गाड़ू, तोहे एक महीना होइ के गए, हम फोन न लगाए, तू फोनवो न लगावा, तू बतियइबो जिन करा। अरे जानत हू ना, इतना काम धंधा बा, ट्रक सरक हरदम चलाई थे, त का होए? ट्रक चलावत है, का कि ये पैसा कौड़ी ना भेजत है, हमरो मन कहत है साड़ी पहिने के, सूट पहिने पहिने जीव बियाई जात हमार। अरे तो पहिन न सूट, का भा, बस सूटे में बहुत अच्छी लागत ही, पहिन। एक डेढ़ महीना और निकाल के बाद पैसा ऐसा भेजे तो खरीदे साड़ी। तू हमें सिखावत है, तू हमें रहा सिखावे, ठीक हो ना? हमें ना जानता, आई वही टरकिया में ना तोहका हुई टकला उकला फोड़ देबे, यो समझ लिया। अरे काहे इतना गुस्सा थे, कहत है ना कि भेज दे पैसा, ले ले एक आध महीने बाद। अच्छा, एक महीना ना चाहे, हमें जितना जल्दी हो सके पैसा भेज दा, ठीक हो ना? अच्छा, बस, बस। 1000 भेज दे, काम होइ जाए ना? 1000 ना है, 5000 भेजा। ए मोरे माई रे माई, मालिक जानत है हमार बड़ा दबंग हो, लेकिन चल अच्छा, हम परसों पैसे तोके लगावत है। हाँ, चलो ठीक बाटे, परसों जिन ना लगावे के बा, अब्बे लगाई दे। जौन बोलना आवत ना। ठीक हो भैया, लगाए देब, रख। ठीक हो। नदी गाड़ू, पैसा कहत हन परसों भेजब। जीव बियाई जात इनसे। ए दुलहिन, ए। का भाभी? तू हरदम मोबाइलिया में लाग रहा, तू तनकी चला किचन में काम करवाए ला हमरे संगे। का किचन में काम कराए ले? तोहे आई नौकरानी देखात है का, जौन किचन में काम कराए लेबे? अरे जे काम कराई नौकरानी हो जाई, ऐसे कैसे नौकरानी हो जाई? चला काम करवाओ किचन में। जा तू करा, हमरे बस के ना बाटे, हमार मन से अकेले हम कितना करी? अकेले? कितना करी अकेले? खाई तो नहीं खाई लेबू, और करी के? हाँ, और का? तू हमार माई बने के कोशिश जिन करा करा, ठीक हो ना? अपने औकाते में रहा करा, कहाँ तू, कहाँ हम। अरे बाप रे बाप, कहाँ तू, कहाँ हम, मतलब तू बड़ मनई हऊ का ना त? और का, बड़ मनई था ये है। आए कि ना ससुर सबकर सुने के परत है। छोट हऊ, छोट बन के रहा, हम बड़ी है। तो हमार माई बने कोशिश जिन करा, बड़ी हो तो बड़ी रहा, जेठान हो जेठाने बन के रहा, देवरानी हम है, ठीक हो ना? मतलब तू करबू ना कुछ? हाँ। कुछ ना करबू? ना कुछ करबे। खाली खाबू? हाँ, खाबे। टौटियाबू ज्यादा तो मायके चली जा अपने। अम्मा का आवत तब हम बताइत है। हाँ, जा, अम्मा तोहार कुछ हमार बिगाड़ ना सकती। आज खानवा न देत होका खाए के हम। तू का खाना हमें न देबू, निकाल लेब न देबू, तू छोटो पार के मारब। अरे राम राम, तो हमके मारे कहत हइन। देख ला, हम बहुत अदब करत हई तोहार, इहो जान लू, अब्बे अम्मा आवत तोहार कुल शिकायत हम करी। हाँ, जा कह लू अम्मा से, बहुत ज्यादा जिन बोलू, जा बनाई ला, ज्यादा हमसे उंगली जिन दिखाई दिखाई बात करा। तनको डर ना तोहरे अंदर? ना, हमें काहे डर बाटे? सिखाए के पठाए हैं, जा तोहरो बाजू देवरान जेठान से। तोहरो माई सिखाए के भेजे हैं, जौन देवरानी से लड़ाई भी दे। तोहरी के ना, अम्मा से अपने ना लड़ी था। नहीं। छोट हऊ, छोट के नाई तो समझे के चाही, लेकिन तोहरे तनको भर समझ ना हो। हाँ, ठीक, हमसे बकवास जिन करा, हम जात हई, हमसे ज्यादा दिमाग मार जिन करा। जात हई हम अब्बे अम्मा से कही तो घबराऊ जिन। अब तो भैया खाना बन गए, कुल कई ना है, अब चलत हई बाहरे, गैस बुताई देई। हाँ, बहुत होइए। अब चलत हई बाहरे, अम्मा आवे तो अम्मा से हम बताई, जितना हमसे बाजी है ना, उनसे कुल बताई हम। छोट है तेकर मतलब का हो, ना कुछ करिए। चली तनी बरसीन काट ले आई, पहिले चली हुआ पतोहिया के तनकी समझाए देही कि अपन घर दुआर बढ़िया से देखी जाई, घास उस ले। ए दुलहिन, दुलहिन, ए बड़की दुलहिनिया। का अम्मा? इधर आ बहू, इधर आ पतोहिया। का अम्मा? का करत हऊ? का करत हई? किचन में काम करत रहे, अकेले कुल काम हम करत हई। छोटकी दुलहिन से कहे तनकी बहनी चला काम कराए ला, और हमसे झगड़ा करे लागिन, कहिन हम कुछ ना काम करबे। रानी मोरी, तू बड़ी हऊ, उ छोट बा, अबही नई नवेली आइल बा, कुछ उटपटांग बोले तो तू ओके समझा देवा करा, ओकरे पे दिल छोट मत करा करा, समझू? हम कुछ कहे ना, हमसे बाजे लागिन, हम कुछ कहे ना, हमके चला ठीक बा, जिन करा रहा है, हम अम्मा आई है, बताइब अम्मा से। अरे माना हमसे तो कह देलू, और कोई अगले बगले से मत कहू, काहे से घरे के बात है, और तोहरे तो छोट बा तोहसे, ओके समझाए बुझा के रखा करा, आ कौनो बात ओकर अपने दिल पे रचको मत लिहू, ठीक है? ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ, आ घर ओर देखो, हम जाती बरसीन काटे। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा देखा। ठीक बा, जा काट लावा, हम जाते हम किचन में काम करे, साफ उफ करे के बाटे। हाँ, कैला, आ ओकरे दादा रिसी मत करा करा, तू बड़ी हऊ घरे का, बाहरों का कई लेवा करा, घरों का कई लेवा करा, ई तोहरे पर डिपेंड करेला अपन घर दुआर संभारब, ठीक है? ठीक बा अम्मा। हाँ, जा। ठीक बा। जा, हम जाती घास काट लियाई। ठीक बा अम्मा। चली, हमार गाय हरियर ना खात है, ना ढंग से दूध उध देत बा। काट लेई हरियरी, कहाँ की हरियर ना आई बा, इतना भगवान बरसिंग बढ़िया से भइल बा कि गइया खाई कैसे ना दूध देही। एक हमार पतोहिया बड़की झूठा ही सनक जात बा, उ तो छोटकी बा भाई, नई नवेली आइल बा तो थोड़ बड़ा ऊंच नीच बोली देलस या कुछ कही। ये फोन आई गया। हेलो। हेलो माई। हाँ भैया, बोला ललवा। अरे हम ई कहत रहे ना। हाँ। तोरे खतवा में हम 5000 रुपया लगाए हई। अच्छा, अच्छा। हाँ, तो जवन काम धंधा होए आपन कइ लू, ठीक? ठीक बा भैया, जवन रुका सुका होई कुल कई लेब, कई धई देब। हाँ, और मेहररुआ के हमरे जवन जरूरत है, ऊ के दे दीही। अरे भैया, काहे ना देब? कमात है तू तो काहे ना मेहररुआ के खर्चा बर्चा देब? जवन चाही ओके, उ कहो तो हम लिया के देब ना। हाँ, का मांगत हुए, लाली, लिपस्टिक, बोरोलिन, जवन मांगे उहे दे दी। रोज जान छेके रहत है। चाउमीन फाउमीन खिएबी तो लीवर किडनी ओकर फेल होके बाहरे आई जाई, बिहान हमने भोगे के परे। ए भैया, हमहू कही थे कि दाल, चावल, सब्जी, रोटी खूब बढ़िया बढ़िया बना के खातू काहे ना, बाकी जनता है या भैया, आजकल का जवन हईन पतोह तवन। हाँ, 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 समझत है। चल ठीक हो, हम रखत है ने, पैसवा निकाल लिही। ठीक है भैया, सझवे के जाइला बे, आइल हरियर काटे भैया, हरियर काट लेहिला, तब चलीला निकालीला। ठीक, ठीक, रख। हाँ, रख दा। हमार भैया कमाए कमाए समय समय से हमरे खाते में भेज देथेन। आ भेज देथेन, मेहररुओ का खर्चा बर्चा हमही के उनके संभारे के बा। चली काट लेही बरसीन। चला इतना काट भाई, अब रोज रोज थोड़ा थोड़ा काटब तबे ना, एक दिन खिया देब त लगी गाय ओय के नुकसान कर देही, लगी पोके पाके तो हो भइल बाबा। अरे बाप रे बप्पा, इतना तेज घाम उगल बा कि का बताई, इतना हरियर काटे में हमार मूड गरम होई गल। ए दुलहिन, दुलहिन, तनी इधर सुना दुलहिन। पता का अम्मा? आइ गउ घास कइ के? हाँ, हई देखा घास काट देले हई, तनी बाल ओल के हरियरी मिलाए के गाय ओय के नाई दुहू। चलो ठीक बाटे। हाँ, हम जाती बाजारी। तनकी हाथ गोड़ धोइ के आवा, खाना दे दी, खा ले तब जा। नाही, हमरे भूख नाई बा, हम आइब तब खाइब नहाई धोई के। थोड़े खाए ला, घामे में घाम लग गए बा, तनकी खाए वाला दुई कवर। नाही, हमार जगह जीव ना नीक बा, हमें जाए दा बाजारी। तब हम जाती बाजारे। कोनो काम बाटे अम्मा? कौन काम बताई अब, चला हम जाती बाजारे, ज्यादा पूछा उछा मत, तबीयत नाई ठीक बा, दवाई वाई लेबा। जा। हाँ। जा। हरियर डाल दहू। ठीक है, बाल ठीक बा, जात हई बाले। हाँ, जा। चली नदी गाड़ू के लगाई, आज एक हफ्ता होई जात बाटे। कहा थन बिहान भेज देब, आज भेज देब, बिहान भेज देब, आज भेज देब, पैसा भेजत नाई है। हेलो। हाँ। का हो? फिर दोपहरे याद कई दुहू, हम तो सजमक करते ही रहे ना, का भा? हाँ, सजमक करत रहा, कहिए से कहती पैसा भेजे के, भेजत ना है, आज बिहान करे है खाली। अरे पगलो जिन, तोर पैसा पहुँच के खाता में माइक बा, जवन काम लागे ले ले। चला ठीक बाटे। ठीक हो। ठीक हो, रखा। नदी गाड़ू माइक खाता में भेजे हैं। तो बताई तो बूढ़ा के। हे बूढ़ा, हे अम्मा, हे अम्मा। का भल, का भल? का अरे, रे? का भा, जैसे लगा सपना बना देखा था उहे, भूते उते कैसे उड़त था उहे। नाही हो, सपना का देखा, बुढ़ौती बेरा कवन सपना अब देखा, कुल सपना तो पूरा होई गल। अब एक सपना बा, जाए के बा राम जी के घर। हमारा इहो सपना बा कि जौन तोहर बेटउआ पैसो भेजे हन, दे दे हम्मे। पैसा? हाँ। कवन पैसा? अरे जौन पैसवा भेजे रहन, कन माई खतवा में पैसा भेजे, जाके ले लूहू। अच्छा, हाँ, हाँ, भेजे त बा भैया। ई बताओ, तै पैसा का करबे? पैसा हमें खर्चा ना, तू का करबू बुढ़ौती में पैसा? अरे, तोके जवन सामान चाही, लिपस्टिक, सेनुर, टिकुली, बिंदी, चाहे जवन चाही, त हमें कह दे, हम बिसारता वाले के बोलाए देबही, दिवाई दे। बुढ़ौती में तू टिकुली लिपस्टिक लगावत हऊ, हमें का करे, हमें बतावे के पड़े। का कहा थे, कुछ कहा थी का हमें? ये कहा थे कि दे दे, हम अपने मन पसंद लेबे, नहीं है बिसरता वाले अच्छा ना लेके उतेन। अरे तो हम चल जाई पार्लर में, लेके चली आई तोके क्रीम स्पेशल वाली। तब न देबू? देख भाई, हमरे लगे उतना पैसा नाई भेजे बा जितना तू मांगत है, उतना। अकवास बकवास हमें निक ना लागे, ठीक हो ना? मार दे चश्मा उश्मा उड़ जाए तोहार, ठीक हो ना? अरे बाप रे बाप। हाँ। ई बता, तै छोट होके मांगत है, अबे बड़कियो आई सुनी मांगी, तो बता, उ त बड़ी बा, ओके त देवही के होई जाई ना। अच्छा, देवही के होई त हमारा मनसेधू पैसा भेजा तो उनका काहे के देबू? मनसेधू तोहार पैसा भेजा त माई हम आई, हमें रखे के जिम्मेदारी बा, तू लोग के नाही। अच्छा। हाँ, और जवन चीज घटे बढ़े ना, ओके मांगा करे, ना देही त कह दूहू, तब बुढ़िया के चश्मा फोड़ दू, चाहे झोटवा उपार लू। हाँ, तोहार बीनो एक झोटवा, बहुत बोलत हऊ तू। हाँ, बीन लू, बाकी सामान हम लिया सकी थे, पैसा एको पैसा दे ना सकी। तब ना देबू बूढ़ा? नाही, हम ना दे सकी। चला ठीक बा, जिंदा तुमका नदी गाड़ू बताई थे फोन कइके। बेटवा से फोन कइके चुगलाई मत दागू, जान ला। हाँ, देखी तो कैसे ना देती तू हाँ, हमें। माई पुता में हमेशा लड़ाई झगड़ा करावे बदे एकदम भिड़ी रहेलू। चुप मार के चली जा। जौन चीज चाही लिख के दे दा कॉपी पे। भले हमरे ना पढ़े आवेला, पल्लरवा वाली से पढ़ाई लेब ना। सास और सास बन के रहा, ठीक हो ना? माई बने कोशिश जिन करू, नहीं जानतू ना, झोटो बिल लेबे तोहार हम। ना लेके आवे को तो जिन लेके आऊ। अरे हमरे हमें तोहार ना चाहे लिपस्टिक, क्रीम, लिपस्टिक कुछ। अरे माई हो माई, बतावा, ई छोट होके इतनी लड़ी चढ़ी जात बा, तो बड़की सुनी तो का कही, उहो हमार झोटा कबार लेही। हाँ, एके देब तो ओहू के देवे के होई, एहू के देब ना, ओहू के ना देब। जान ला जा, चाहे रहा जा, चाहे जा जा अपने नैहरे सैहरे, हम कुल कई लेब। बतावा भला। चल तनी नद्दी गाड़ू के लगे फोन लगाई, कुल माई के लगे रुपया देन, माई आपन मलिकाना चलावे चाहत है इन्हें। इनका हम बताइत हब्बे। कमाए हमार भतार, रखे बूढ़ा, इनका हम बताइत ह नद्दी गाड़ू के, हम पूरा पैसा लेब इनसे। हेलो। हेलो। हाँ। का हो? ऐसे ही बतावा तू। हाँ। काहे तू माई के पैसा भेजत है, माई के खाता में काहे भेजत है तू? अरे भाई, तोहां अपने खर्चा बर्चा से मतलब बा कि माई के मतलब का बा? हमें खर्चा बर्चा हमें ना का कही, हमें पूरा पैसा चाहे, ठीक है ना? तू बहुत बकवास हमसे जिन करा। अच्छा, हमें त ई बताओ, तोके खर्चा पानी मिलत बा कि ना मिलत? माई जौन मांगत है, देत बा कि ना देत? हाँ, देत है ना अम्मा, देत है ना हम, लेकिन तब तोके खर्चा पानी से मतलब ना, जहाँ ना मिले, उहाँ हमें बताई, हम तोके अलग से पैसा भेजब। हमें पूरा पैसा चाहे, ठीक हो ना? ज्यादा हमसे अकवास बकवास जिन करा, हाँ नहीं ते। कैसन पूरा पैसा का करबे रे? तोरा शर्म ना लागत है? हम बूढ़ा से कुल एक एक रिकिम रिकिम के बात बतावा जाए, हमें बूढ़ा ई चीज चाहे, ऊ चीज चाहे। बताओ, हमार भतार कमात, हम काहे कौन से पैसा मांगे जाई? अरे भैया, ऐसा ना हो, थोड़ा संभर कराई चाहत है। तोरे एक जेठान बा, बिहान वैसे इहव कराई लागे। तनिका चुलबुली के मम्मी समझा करा। अच्छा, अच्छा, जेठान, जेठान अपने कुल कमाई तो रखत है, एक से एक तीन तीन तल्ला वा झुमका पहिनत है। अरे भाई, जितना हम कमात है, कुल भैया हिसाब हम लेत है, हम उनकर लेत है। हाँ। हिसाब लेत है, देखत है तू कितना लेत है, देत है। हाँ, तो जितना तुम्हें चाहे उतना मांग लेवा कर, अब दिमाग जिन खराब करा हमार। हाँ, चला ठीक बा, हम दिमाग ना खराब कर, हमें पूरा पैसा चाहे, अब एतकी ना पूरा हमरे बैंक खाता में पैसा भेजा तो बताई तो का हम। अरे मोरे माई, पैसा तोहरे खाता में एको दान भेजा। अच्छा, ये तू बतावा पहिले हम्मे। हाँ। हमरे खाता में पैसा भेजबा कि ना भेजबा तू? अच्छा, मतलब ऐसन ते बोलत है जैसे लास्ट दाएं कहत है। हम लास्ट दाएं नाय कहत है, अब तो अपने मइये के साथे रहबे तो हम ही रहबे, ठीक हो ना? छोड़ छाड़ के हम चली जाबे। का बताई तोके, चल तोके जहाँ खर्चा पानी चाहे तोके देब और पैसा खाता में माई के भेजब। तू माइये के लइके तो रहा या तो हमही के लइके रहा, ठीक हो ना? रे, हम दुनो जने के साथे रहा खाओ। हम तो ना रहबे तोरे साथ, हम छोड़ छाड़ चली जाबे, ठीक हो ना? हाँ। काहे समझत ना है चुलबुली की मम्मी? हमें या तो छोड़ दे तोहन लोगन। अरे मोरे माई रे माई। हम बताओ, यहाँ झंझट झेली, तोर झंझट झेली, माई झंझट झेली, का करी? तू माइये के लइके तू झंझट झेला, लेकिन करा माई नहीं दा, या तो हमें देवे खो, तो हमें का कहिए, हम तब रहब, नहीं तो ना रहबे। नहीं तो रख देना, दिगाड़ू तोहरे हम क्यों पियाई गए हम तोहसे अब। ठीक हो ना? रखा, रहे तो बोले हमसे। अब सोई जा। दिगाड़ू एकदम आते कह दे हैं मारजू। चलते ही सोई, हम रहब वहब ने। पैसा ना भेजन, सुबेरे ना फोन करके बताएन, बताई जन से। अरे बाप रे बप्पा, इतना कस के घाम उगल बा, और गोरुन का गोरुआरी न करी तो गोरू खाए बिना ताके। अरे दू ठे पतोह हई, बिना मांगे मिले वाला ना बा खाए के। अगर ना मांग के खाई तो दोपहर होई जा। बतावा, ए काजल, बिट्टी, इहो पता नहीं कहाँ खेले लागल, सुनत नाय। हाँ माई, बोलाई का? हे बिटिया, बैठा जिन, जा तनी खाना लेके आवा। अच्छा माई। हाँ, जा। जात बाटी। जा अपने भौजी से मांग लिहा। इहो ना पड़ोसिया नियर हरकत करैले। हाँ, ई बिटिया है, एहू को ना खियाल रहत है, हमार पुरनिया माई कहाँ बा, कैसे बा, खाएस कि ना खाएस, कौनो मतलब ही ना बा एहू से। खेले में भुलाए जाले। जल्दी लेके आओ, बहुत तेज से भूख लाग बा। को है भाभी? का बिट्टी? अबहीं तक सोई बाटू, मम्मी खाना मांगत बा, चला दा। का करी बिट्टी, हमार तबीयत ठीक ना बाटे। सही में तबीयत खराब बा? देखा, हाँ, कितना बुखार चढ़ा बा। जा देखा, छोटकी दुल्हन खाना बनाए होइहैं, ले ला उनसे, लेके दे दा अम्मा खाना। ठीक बा, सोवा तू। हाँ। हे भाभी, हे भाभी। आ? मम्मी खाना दे दा। का कहत हो? मम्मी खाना दे दा। हट जाओ ना, कैसे नींद हमार खराब कर दू, हैं? उड़त। हट, तो ना, हथवा, हथवा ऐंठ देबे, हमार नींद खराब करबू जानू। खाना मांगत भाभी, काहे मारत बाटू? मम्मी खाना मांगे तो ना, बड़ी बड़ी होई गया हऊ, काकी हम तोहर माई है का? जौन हमार हऊ जगावे भी दा, तू हमार माई हऊ जौन जगावत हऊ। भाभी बाटू ने मांगे, कहे ने कहाँ जा अपने भाभी से मांग ला। हट जाओ ना, मुँह जौन ले हऊ ना, तैसे भाभी से जाए खाना मांग ला ना, तो भाभी खिएंगे तोहन लोगन के। भाभी तोहन लोगन नौकरानी ना है ना, समझू? अपने माई के निक लगबू, हम्मे ना निक लगबू, ठीक हो ना? का ऐसे बोलत हऊ? तो नंद ना बाटी? नंद हऊ तो नंद के ना रहा, ठीक हो ना? कथा बिना हऊ तू, बने के हमने खियावा का करे, ये आए हऊ, आराम ऐश करेगा। आज के बाद ने फिर जगावे अइबू ना, तो ई लतवा कन दरेर देब ना, तो हड्डी हड्डी पता ना चले, ठीक हो ना? अइसन कहाँ गऊ? बस खनवे तो मांगे भाभी, काहे मारत बाटू? हमसे ज्यादा बोलबू ना, तब मारा तड़ाक से, हाँ नहीं ते। चला ठीक बा, जिन ता खुदे। ले ले, जा खाए ले। आहिन हमसे खाना खाए, रात भर हम सोई ना रहित। एक तो खुदे एक नदी गड़ पैसा कौड़ी ना भेजत हन, कुछ ना करब, ऐसे नन के ऐसे करबै, खुदे उबियाई जइहें। आहिन माई हमें खाना बनवावे, खाना मांगे आहिन, माई बनी है हमार, नींद खराब कर दिन, डिस्टर्ब। काजल! ए माई। का भल बिटिया, कैसे रोवत है? हम कहत रहन उनके लगे जिन बे, देख ले हमार हाथ मुड़ के मारिन। केवन मारेस करे, कैसे मारेस, काहे के? छोटकी भाभी जौन खाना मांग ले है। छोटकी मारेस? हाँ। ओकर इतना मन बढ़ गल है? हाँ, हमें मारिन। वो तोके मारेस? हाँ। अरे हमरी बिटिया इतना कमजोर, हमार बिटिया बा, ऊपर से हाथ ऐंठ के मारत बा ई बघिनिया। चल बिटिया चल, चल ओके बताई लब्बई, काहे मारेस हमरे बिटिया के। आ बिटिया आ, बतावा एकर इतना मन बढ़ गल है। हे पतोहिया, पतोहिया, बहुत तू सुतत हऊ, तू कैसे हमरे बिटिया के हाथ उठाऊ है, काहे मारू है एके? अरे अम्मा। एकदम उहे हो गल हऊ, काहे मारू है एके, बतावा। तू कैसन बड़की चिल्लात हो बुढ़वा नानी, अब हम शांति में, एकरे माने शांत है, तू भाई चिल्ला के भाई मुड़े चढ़त हऊ है। चिल्लाब काहे ना चिल्लाब, हम सास हई तोर, तोरे समझ में ना आवत त। काहे हमार माई बने कोशिश करत हन का? हमार माई है? तोरे जमाना ही से कहत है नाड़े हमें बहुत बतावा तू, हम ही हई हमरे बिटिया के मारू है, अगर हम ना रही तो पता नहीं का करतू, हाँ? हम तोह लोग से हम ना रहे चाहते तोरे साथे। हमें का किया, हमार मलकाना हमें देबू कि ना देबू, पहले ही बतावा। कैसन मलकाना? हमरे जीते तोके मलकाना दिवाई? अच्छा, तो बुढ़ाई गयो, बेन टुपुक जाबू, कुल कमाई लेके बड़की के दे देबू, इनका ले जाके बियाह देबू, तो हम कहाँ जाबे? हाँ, हाँ, तू तो पहले ही सोच ले लेहू पहले के कि हम मर जाब तो तू मलकाना ना पाइबू। नाही ना पाइब। कैसन हल्ला होत बाटे? जैसे लागत बा अम्मा बोलत हईन, छोटकी बोलत बाटे। बहुत तेज तेज हल्ला, झगड़ा करे हईन का ना, तो बहुत तेज तेज हल्ला होत। जाई देखी तो। बतावा ले, एक तो हमार तबीयत ना ठीक बा, दूसरे इन्हें लोग हल्ला करे हैं दोनों जने। हम लास्ट टाइम कहत है बूढ़ा, हमें मलकाना देबू कि ना देबू? हमरे मन से तू कमाई देबू कि ना देबू तू हमें? हम न देब, तोहे काहे मलकाना देब? काहे के तोहे मलकाना देही हो? तू बहुत बोलत है बूढ़ा, ये तोहर आँखी में जौन चश्मा लगाया हो ना, तोड़ के ना आँखी में ठूस देबै। अच्छा। हाँ। ई का हो, कैसे तो लोग झगड़ा करे है दोनों जने? तू आई गऊ में देखे बेटा। अरे बहनी, काहे झगड़वा तू करे? हे बड़की, तै इतना दिन से आयल हई, कबो हमसे लड़ी झगड़ी? नाही अम्मा, का करे झगड़ा कर? हियाँ बैठे बहिनी, हियाँ बैठ। बाटी नहीं से। ई बता, इतना दिन से आयल हई तै ना हमसे लड़ी झगड़ी, और ई नान भर का रही जब इतनी बड़की तबै से तू आल हई। और का? एके कबो हाथ उठाई तै? अरे रानी, काहे हाथ उठाई अम्मा? ये हमार छोट नंद है के छोट भरे के रही तब से काम खियावत पियावत है, काहे हाथ उठाई? अरे, पावत हो तू तब ई आल है गोर चमनो, अपने गोराई पे इतना इनके ताव बा कि हमरे बिटिया के मार के भगाई देनी है। बुढ़ौती में क्रीम लगावत हौ, लिपस्टिक लगावत हौ, कुर्तू लगाई सजत हौ। हम काहे ना गोर गोर तो क्रीम लगावत हौ, गोराए भी दत हन लोगन। हमरे गोड़े धोवन हौ का? हाँ, तो तोहरे तो टू कॉपी करत है ना, तोहरे नियर बन जाई। तबो न बन पाइबू, सात जनम तक पैदा होबू, तबो न बनबू हमरे जइसे। हे दुल्हनिया, देख, लड़े झगड़े गाँव घर मजा ही ली है, ऐसे ना कही जा। हम सोने के लाकेट लटकाए हैं, हमें कुछ ना हमरे। अरे बुढ़ौती बेरा का पहिने है, तनी पहिने दे तू। हे दुल्हन। बुढ़ऊ लायक झगड़ा जिन करा दुल्हन, छोट हऊ, जानो छोट बन के रहा, झगड़ा के चाहन करे कुछ तू हमार माई बने कोशिश जिन करा, ठीक हो ना? जेठानो जेठानी ना बन के रहू, जानू कि ना? हमसे ज्यादा जिन कर, तीन तल्ला हो, झुमका लटकाए हो, हार लटकाए हो, पहिने हो चूड़ा, हम का पहिने है? जाए दे भाभी, ऐसे ना करे, तोहार जेठान है। जेठान है तो तोहू हमर माई बने कोशिश जिन करा, भाटा भरे खाओ तो भाटा भरे के रहा, जानू कि ना? जौन जूड़ी लगाए हो ना, उतार के नोच के फेंक देबे तो। देख ले माई, देख ले कैसे बोल। उहे तो कहत है। हऊ आग लगावे खातिर तू। सुनत है, सुनत है, हमहू, ई भाटा भर गए का, भाटे भर के रही, ई ना बड़ी हो, ई ना ससुरैतिन होई। ई बतावा, तू यही करत हुई है कुल, इहा कुल एकरो पर प्रभाव परत है कि ना? यो जाई अपने ससुरे ऐसे करी? जवन तू लाली लिपस्टिक लगा के बुढ़ौती में इतनी जवानी तोहरे चढ़ी बाटे, बिटिया देख के ना करे? अरे हे बहनी, सुना, सुना पहले, अबही उनका सर सिंगार बना बाटे, बताई। कोनो बेजाह ना हवे, जानू। बूढ़ा बतावा, भगवान करे सब कर बना रहा है, सब लगावे। करे हे पतोहिया, हमार मनसेधुआ, जन तोर ससुरा ह, ओके पसंद बा लिपस्टिक, पाउडर, क्रीम, त हम लगइबे न करब, चाहे बुढ़ा जाई त का से। तो ना लेब, हमें अलगावा तो मलिकाना हम मैदा, हम तोहन लोग के एको जने के ना टेसब, अब हमें समझतू ना तो हम लोग भाग जाबी ऐसे निकल अरे भाभी, अगर तू अलगाबू त बड़की भाभियो अलगाई, ऐसे जानत हू। कहाँ भाग जाऊ, भाग तोरे शर्म ना लागत, खाली भागही का, तू तो भागी हो, तो जानत हो, हम मायके चली जाब, और कहाँ भाग जाबे? ई बता, जब तय मलकाना मांगत है, त इहो मलकाना मांगी, हम के के मलकाना देब? हम अपने अपन मलकाना लेब, हमार मलकाना दे दे, इनकर चाहे ला, चाहे दा, हमें ना मतलब बा, इनकर हम देब। मलकिन बनावा, हमहू अपने मतलब भतारे के मलकिन हई। अरे हमरी माई हो माई। चाही, बस। अरे। हमहू हमारे मलकिन बनबे, बस। का रे माई, अगर इहे चलत रही, तब तो घर उजर जाई। हे बिटिया। तू तो माई बनी हो हमनन के ना। का ऐसे बोलत हऊ? अरे बाप रे बाप, ई आइल बा घर। हईन अम्मा, जियत हईन अम्मा, जियत में कुछ बन बिगड़ जाए, अच्छी बात है, जान तो हमार का बनत, तोहार बनत बा, तब ना अम्मा को इतना ऊ करत हऊ, हाँ? हे भगवान। तोहरे दिमाग को एनहु रहा हो, इनकरे दिमाग में गोबर भरा वाला है। अरे भगवान, ए भगवान, बतावा, ई हमरे रहते इनन मलकाना बाँटत है सोन, हमरे बुढ़ौती में आग लगावत है सोन। जैसे लागत हार्ट अटैक आ जाए, मर जाइए बुढ़ौती ना। इनन हमर ओठलाली, टिकुली, बिंदी निहारत है सोन। ई बतावा भैया, बहिनी लोग, तू लोग, कि हम बुढ़ा ले, हमर मनवा थोड़ी ना बुढ़ायल। हाँ, तो बुढ़ान बाटे, यहाँ हमसे लड़ाई भी चुप हो जा, चुप हो जा, रोवा जिन अम्मा, चुप हो जा। ए दुलही। पढ़े लिखे हऊ। हम पढ़े लिखे हैं, हमसे ज्यादा बकवास जिन करा, ठीक हो ना? जैसन बाटू वैसन नैहर कह के वैसे सोचत हो, हम बहुत अच्छी है, जवन है अपने आप कर अच्छी है, ठीक हो ना? हम लास्ट टाइम कहा थे, हमें अलगाइबू कि ना अलगाइबू तू? नाही, हम अलगाइब ना, न मलकाना तोहे देब, जान ला। मलकाना तू, बुढ़िया। ना, अरे हमार बिटिया, अरे बाप रे बाप। भाग इसे। अरे भाग, भाग। अरे बाप रे हमें बाप। मारे भी त लागत, जैसे लागत देवरान, जेठान, बूढ़ा, ननद, ले चली आए हैं मारे खातिर। आवा इनका लोग के बताई दे, तो घर ही मन से निकाल दे, तो हम ही निकल जाबे, चली जा अपने घरे। भाग बिटिया, भाग, भाग, ई हाथी भइल है, सबके मार नाई। खोल, खोल दरवाजा, खोल, खोल, भाग, भाग, भाग। अरे माई हो माई, अरे बाप रे बप्पा, अरे माई हो माई, सबके मारत है। चलत है अपने माई के लगे फोन लगाई, लोग माई हमार जीव बिगवाए ले हैं एकदम। अब ई घरे हम ना रहबै। अरे राम हो। हेलो। हेलो। हाँ माई। का भल बिटिया? अरे माई, तो जैसे लागत बाटे कि 100 साल के खाना नाई खाए हऊ, वैसन बोलत हऊ। हे बिटिया, पुरनिया शरीर बा, थोड़ बहुत मिलत बा त खाए लेत बाड़ी, खवात ना बा बिट्टी। अरे माई, हम तोहका का बताई, हमरे घरे के लीला बहुत ज्यादा बड़ा होई गे बा अब। अब हमरे बस के नाई बाटे। का भयल? अरे बूढ़ा, जौन हमार जेठान बाटे, हमार जौन एक नौटंकी झगड़ाऊ गन्हौरी बुढ़िया जौन बाटे, उ त हमार जीव एकदम उबियवाए लिहे बाटे। हमें एको रुपया पैसा कौड़ी इन्हें ना देत है, हमार मनसेधू पैसा भेजत त हमरे जेठानी के अपने बिटिया के कुल अपने भरत बाटे, हमें 1 रुपया नवा ना देत बाटे। हे बहिनी, उ तोर सास हईन, जोगैबी काहे न दीहैं? अच्छा ई बताओ, तोर मनसेधुआ तोके खूब मानत जानत बा ना? हाँ माई, हमरे मनसेधु में एक पैसा क कमी नाई बाटे, एक पैसा क ना। हमार मनसेधु त जितना मांगत उतना भेजत, लेकिन हमरे बुढ़िया वाले में भेजत बाटे। ई बताओ, बुढ़िया तोके कुल देत लेत बा न खाए पिए के? हम्मे माई रे बुढ़िया 1 रुपया कमी ना करत, लेकिन मलिकाना हम्मे ना देत बाटे, हम मलिकाना चलावे चाहत हई। तोके खाए पिए के मिलता है, पहिने ओढ़े के मिलता है, त काहे इतना उपद्रव करे है रे? उपद्रव ना करे है बूढ़ा, काके तू ज्यादा ही बोलत हऊ, ठीक हो ना? अब हमसे रहि ना जात बाटे, हम आवत है तो 10 लाख रुपया दे दहेज बियाह करे हऊ, हम ना रह पाइबी घरे। अरे 10 लाख देले है, इतना बढ़िया घर बार खोजले है, अपने घरे रहा बहिनी, अपन जेठान है, बहिन समझा, ननद के अपन बिटिया समझा, सास के माई समझा। तू समझे रहो का? बहुत बकवास जिन करा, ठीक हो ना? हम अबे आवत है, हमसे उ बहुत ज्यादा हमें जिन बतियाओ, ठीक हो ना? हम अकेल है त हम अपने घरे नैहरे उहें जैसे रहे वैसे हम रहे चाहत है बस। अरे त यहाँ से कहाँ तोके वहाँ कम मिलत जुलत बा? प्यार मिलत बा, दुलार मिलत बा, खाए पिए के, पहिने ओढ़े के, अब काउ तोके चाही? हमरे हाथ में पैसा कौड़ी ना, समझा, हम एक ठे का कही जात ना, नौकरानी है, समझा, एक घरे में। हे बहिनी, अपने घरे में कोई काम धंधा करेला तो नौकरानी नाई बनत, उ ओकर फर्ज है करे क। हमें तू ज्यादा संस्कारिक बुद्धि जिन दा, ठीक हो ने बूढ़ा, नहीं तो आइब जनतू ना है, तोहू का आइब ही हम बताइब। हे बहिनी, काहे त पगलायल है रे बिटिया? हाँ, तू महतारी हो, तू महतारी के नाई रहा, ज्यादा संस्कारिक बुद्धि जिन दा हमें। चल, आवते ही तो आओ, आओ। हाँ, हम आइब, लेकिन अब ये नहीं आइब, चाहे जवन होइ जाए, ठीक है, बूढ़ा के नानी रखा। बहुत ज्यादा बकवास करी है। हमार महतरिया हमें समझावत बाटे, अब ना जानत है ना अपना उहे का कहिया त ना दू जगह दू घर छोड़ के आए हैं ना। हम ना जा रहा बा, बेंका नदी गाड़ू हम छोड़ब, ये बुढ़ौना छोड़ब। ई नदी गाड़ा हमें बतावा, एका हम इतना कहीं ना, हमरे में पैसा भेजा, लेकिन हमरे में ना भेजा, सब फोन करत है, ना उठाए, काट देत है नदी गाड़ू के। चला, बतियाबे। चल भाई सोई, अब तैयार हो जाते अपने घरे। तनी आराम कइ ले, बूढ़ा नानी वैसे देख के जरिहें सुलगिहें, तबे न भगइहें। तू नद्दी गाड़ू अपने माई के लइके ही रहा, हम जात ही अपने नैहरे, हमार अब जीव उबियाइ गे बाटे। अरे बाप रे बाप, थकल लगत ना कुल, एक तो कुल झउआ भर भरे है कपड़ा लत्ता, उठतो ना आइबा। बिटिया के समझाए रहे है। ए माई! वही रहू जौन। अरे माई! का बिटिया, मानू ना आई जाऊ? हला बूढ़ा पकड़ा, जानू, अब हमरे बस के ना बा, अब हम जाब अब ने। इतना तो समझाए रहे बिटिया, केकर बूढ़ा के साथे बीतत है। बूढ़ा के साथे केकर बीतत है, का कहिए, बूढ़ा के साथे कर रहे हो तो कमा कमा देत रहे न अपने माई के। बढ़िया दामाद रहा, का करे छोड़ चली जाऊ? हाँ, तो साथे बीतत बुढ़िया के साथे। तो लइ जा, तो दम तक लेके रहा, हम ना जाबू घरे बस। चला ठीक बिटिया, ना जाबू तब कहाँ जाबू तू? हम जाब दूसरे के घरे, और कहाँ जाबे? तोहरी के ना का ही रहबे का बिन भतारे के? चल अच्छा ठीक है बहिनी, और चलत ही उनसे बतियाई लेइत है। जौन हो रिंकू से, रिंकू अगुआ से बतियाई ले, तोहर बियाह हम कराई देई। हाँ तो जा रिंकू अगुआ से बतिया, चाहे जिन बतिया, हम ना जाने, हमार बियाह करावा, हम उहे जाए, जाए अपन भाई ला कुल्लू का लत्ता। कहो बिटिया, ना जानत रहू, ऋण कर्जा कई कई तोहार खेत कियारी रेहन धई के तोहार बियाह शादी करे। जाए, अब कर्जा उर्जा भाठे नाई बिटिया, बतावा, तू चली आऊ, बात नाई मानू। आय, कैसे तोहार जियाए खिया, कैसे इतनी बड़ी करे? आय, बतावा, हम का करी? त का कही याद रहा, हम का होने की है, वही से नौकरानी बन के रही बूढ़ा, आय? तू महतारी होके हमार दर्द ना समझत हो, तो के समझे बतावा? अरे बिटिया, सब हमहू तो जानत हो, गरीबी से जूझत चली आई है। आय? गरीबी जूझत चली आई हो, जैसे अब तू रही हो, वैसे हम ना रह पाइब। हम भाई ओकर दूसरे घरे जाब, हम ओकरे घरे ना रह पाइब। ओ बिटिया, इतना ऋण कर्जा करे रहे, इतना तोरे बियाह में 3-4 लाख रुपया फूक दिए। हमहू चाहे हुए बनाई के बखरी में रहित, ऐसे झोपड़ी में ना रहित बिटिया। हमहू जानत है माई तोहर बतिया, समझत है, लेकिन हम उहे घरे ना जाब बस। अब तू चाहे ऋण कर्जा करू, चाहे कुछ भी करू, हम ना जानित। तब चला ठीक बहिनी, अब करब दूसरे बियाह, और ऋण कर्जा में बाटे, तोर के एक बिस्सा खेत बचा, वो रख के दू ठे मनई बोला के तोहार बियाह कराए दे बिटिया, जब ना मनबू त का करब? हाँ, ठीक बाटे। जात हऊ अगुआ के लगे, लेकिन एक बात ध्यान धरे रहू, जौने घरे में सास न रहे, ठीक हो ना? हाँ। हम वही घरे में जाबे। ठीक है बिटिया, ठीक है। हाँ, हम नहीं, जौने घरे में सास रहे, हम न जाबे। ठीक है, फिर वही नौबत होए। ठीक है। ऐसे हमार लागत घर बनवन न पाए। बतावा, 9 बजे दुनिया के मिस्त्री आए, हमार 12 बजे अबे तक मिस्त्री आए ना। आवत सराऊ के अगर न टाइम से ही, अगर बिहान से मार भगाए देबे नहीं। ए भैया रिंकू अगुआ, उहे हमार बिटिया भाग गई अपने ससुरे, तै ओकर बियाह शादी देखा, कौनो लड़का होत बताई देता, कई दे। तो ओकर सदियत करे रहू न, का भे? अरे भैया, सास से नाई पटी, सास से झगड़ा कई भाग जाई है, बहुत समझाए मानत ना बाटे। अच्छा, अच्छा, तब टेंशन जिन ले, हमरे नजर में एक लड़किया बा, आ कुंवार है, एकदम साफ पाक बा, बम्बई कमात है, ट्रक चलावत है, एकदम ठीक ठाक परिवार बाटे, हम ढंग से कराई देब तोहार। चला ठीक, बाकी माँ लड़किया दुआ तो बटबई की ही। दुआ हो तो टेंशन का लेत हऊ, हम बताई थोड़ो मैं दुआ हो। चला ठीक बा, सास ना रहे भैया, घर दुआर खूब बढ़िया से रहे। लड़किया उड़किया ना है कौनो? नहीं, लड़किया ना है। तब बस एकदम बनी बात, टेंशन जिन ले, तोहार काम एकदम सेट बा, तू जा एकदम। अब हमार लड़किया कहा तो एकदम अमीरे घरे करे के। हाँ, तो एकदम अमीरे है कहा दू, टेंशन ना, घर दुआर बना फर्स्ट क्लास, ट्रैक्टर चार चक्का ओकरे कुल बे। चला ठीक बाटे है। चला तब हम तोहार सेट कराई देब, तनी चली बतियाई ली होने से। चला ठीक बा। चलत है। भैया कैसन बा, दूसर हमरे बिटिया के बियाह कराई देत है, बियाह होई जात बा, नाई त इहीं लेके मरी तो नहीं, इहीं लेके जरी जिंदगी भर, बुढ़ौती भर। उतर चला दुलहिन काहे मचलालू। उतरी चला दुलहिन काहे मचलालू। तब त कहू हम ससुर घरे जइबै। तब तो कहू हम ससुर घरे जइबै। तब त कहू हम ससुर घरे जइबै। तब तो कहू हम ससुर घरे जइबै। उतर चला दुलहिन काहे मचलालू। उतर चला दुलहिन काहे मचलालू। हे देखा, दुलहिन आई गई, हम अबहीं ही एथुए करत हई। चली। निमिया के डाल मैया नावेली झलुआवा हो कि झूली झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली झूली ना। ए दुलहिन, बढ़ चला, काहे के लजात हऊ? धीरे डाला ए दुलहिन, धीरे डाला। दुलहिन, दौरा में मोड़ तनी धीरे डाला। हे दुलहिन, इधर आवा। ए बहिनी, अपन देवरन संभाला, अब मनो के घर में काम बा, लड़का बच्चा रोवत हैं, जात ही जा, ठीक है? ठीक हो दीदी। हाँ, और थोड़ा भुलाओ मत, पहुरवा पहुँचाई दू घर। ठीक बा, ठीक बा। पहुँचा दू। चलो, ठीक, चलो। चलो दुल्हन अंदर। यही बात के बाटे जवन हमरे सास ना बाटे। बाप रे बाप, बहुत गर्मी बाटे। केहू देखात ना बा, जेठउत परदेस बाटे। चलत हई बैठबै, एक त ही हवा बहत तनी मनी। बहुत गरमत बा। गुड़िया। कहो। काहे घर में से बाहरे आई गे? बहुत गरमत रहा तबे आई गे। अच्छा। बैठा। गुड़िया, एक बात के तोहे दुख ना बा? हमरे माई ना बा। चला, कौनो बात ना बा, माई हईन, सबकर केतना का के याद करत हईन। अच्छा। ठीक है, हम बाजारे जात हई, कुछ चाहे तो हमें बताई दे। हमें ले आया चाउमीन और ठंडा। अच्छा। हाँ, बर्गर उर्गर ले आया। ठीक, हम लेता है तोहे। ठीक हो। ठीक है, तू घरे में रहू, बाहरे जिन निकलो। ठीक, ठीक हो। ठीक, हम जात है बाजारे ना। ठीक हो, ठीक हो। ठीक है, अब तनके चले गए। जैसन सोचे रहे वैसन भाई घर दुआर मिल गए, और आदमियो अच्छा मिल गए बाटे। उनकरे नदी गाड़ू की नाई ना रहा, पैसा मांगत रहे तो माई वाले में भेजत रहे न। चला जगह कहे है चुकहन काव लेबू, कुछ खाबू पीबू। चला भाई जना बताए दे, चाउमीन उमीन ठंडा उंडा ये खाए पिए खूब मिले आजाद से। पैसा कौड़ी तेन तो देबे करिए, माई सास बटबे ना करी तो केका देंगे। चलत हई अब कहन घरे में निकरू जिन, जाते घरे में बैठबै। आज सरवा एक्के पैक चढ़ाए है, इतना नशा होई गया। कैसे सरवा ढील करी नशा, कुछ समझे में ना आवत है। मेहरारू घरे हमार इंतजार करत होई। अरे मोरे माई रे माई, चौमिनिया तो लिअइबे ना करे, ठर्रहिया मार ले भुलाए गे। चल अब हैंडल करे के परे मेहरारू के कौनो हिसाब से। मेहरारू हमार बड़ी सीधी है। अब घरे पहुँच गए, तनिका डील डोल जौन गोड़ मारत तनिका ओके संभारी। अब मेहरारू के बोलाई, अब सही से थोड़ा बोली। गुड़िया, ए गुड़िया, गुड़िया, ए गुड़िया, कहाँ है रे? बाहरे निकर। हमरे ओन आइ गेन का? लागत बा नहीं आयत हन। का हो? आवत बा हमार गुड़िया, तनिका बन जाए। का हो, कैसन डगमगात है? डगमगात ना है, तनिके ना रोडवा साइड मार दे सखे गाड़ी। अच्छा, अच्छा। चला। चला आवा, चला घरे में। हाँ। खाना पीना खाए लावा। हाँ, जना चाउमीन त ना पूछिस। गुड़िया चल। आवा। ए गुड़िया। का हो? एक बात हम गेस करे है। का? तो हमसे एक अंगुर बड़ी है ई। तो का? का कहत है? बौना सौना जिन देखे का है हमें। उहे तो कहा ही जात रहे, तो तू बौना है, लेकिन हमें मानत है। हाँ। अच्छा, तू कहे इतना महकत है, जैसे लागत है पी हुई का है का? नाही गुड़िया, ई सब बचपने से आदत ना हो, बस खाली रेड बुल थोड़ा मारे रहे, जानत हो, एनर्जी मिलत है। अरे, हमसे कुल से एलर्जी बा हमें, तोहका एनर्जी मिलत, हमें एलर्जी बा। अब का कही, 70 वाली मारे है। ई कुल जिन पिया करा, ठीक हो ना? तोहका समझाई देत है। अरे, अभी तो शुरुआती हो। हाँ, चौमिनियो में लाए है कि नहीं? हाँ, पैसा ठर्रहिया में चला गया, का बताई अब। उ कहत है ना कि चौमिनिया के दमो आजकल दिन दुगुना रात चौगुना बढ़त, 50 रुपये प्लेट होई गए। चला, ठीक बाटे, लेकिन ना ला, कौनो बात ना बा, लेकिन ई दुख बा हमें कि जौन पिए है तू, कौनो बात ना बा। डार्लिंग, तू भी पीना, मैं भी पीऊंगा, और बाटली एक साथ चढ़ेगी तभी एंजॉय मिलेगा। जिंदगी में क्या है, क्या लेके आई है, क्या लेके जाएगी। अब का बताई, बतावे ना, देख, पियक्कड़ निकरियन बा। देख, अब ये तसला है। तो ला टकला, पंकात मार दे, टकलवे फूट। अरे अब भाई, अरे इतना लोड नहीं उठा पाऊंगा रे। चल, आज चल। चलो ठीक बा, जा सोवा। सोई ना, तू चल ना, खाना पीना खिला, आ जा, आ जा। खाना पीना ना दे, चला सूता। आ जा, चल। हाँ, जा। चला जाए द, कौनो बात ना, पियत हन, कौनो दिक्कत ना बा, लेकिन हमरे सास ना बा, बस हमें सास के बहुत खुशी बा, सास ना बा त अच्छी बात बा। हमार तो सास के टेंशन तो खत्म बा, जवन बाटेन तवन ठीके बाटेन। चलत है, कौनो टेंशन उंशन लेब ना, खा पियब, हमहू ऐश से रहबै। देवरे के शादी कइ देहे, देवरान उतार देहे। आजकल नदी गाड़ू हमें भावे ना देत हैं। इतना देर लेटरिन लगा, सरवा पानी कहाँ मिले, समझे में ना चलत है नरवा में। ओहरे बनाई जुगाड़, भौजइया है का करत बा हो? हरिया एकरे लगे से। चल। ए देवर बबुआ है। का? आजकल देवरान उतार देत, हमें भावे ना देत है, भौजाई भुलाए गए। अरे भौजी, तो काहे ऐसन बोलत है? तो हमार पहिले खाई, हरदम रहबी, जवन होए देखा जाए। चली ऊपरी ऊपरी लकड़ी इन्हन लइ लइ खाना उना बनाई देई। मैं तो गैसे बनवे के रहा, मैं नाई कुल दिक्कत रहा, खाली वह ससुई इतनी नंगिन मिल गे। का बताई, ये बतावा चूल्ही बनवे के होत हमें। देवर बबुआ, तू का बात करे रहा, हम बदलब ना। अरे भौजी, पहिले तोर रहे, अबहीं तोर हई। अगर न विश्वास होए तो कौनो चीज मांग के देख ले। बियाहवा वाला सिकड़िया दे दे। अरे भौजी, ते का बात करी, हम ते बाटा आई बियाहवा वाली सिकड़िया ले ले हमार बात। और एक बात ई सुन, ओकरा चाहे तो ओकर पूरा गहना उतार के तोके दे देब। तै तो पहिले हमार जिंदगी तई है। भुलाई गई का? तनी आज पी ले आई ज्यादा, जानत है यार, कुल तई समझत है, लेकिन ढेर बोले लागी। हम तो सोचे पियक्कड़े बा जिंदगी मार पार होइ जाए, तो नदी गड़ा पियक्कड़ के साथे अमरवो निकरि गए। भौजाइयो के देखा लइके कैसे बतियात हन, माई सिकड़ी मांगत हन, इनका सिकड़ी देव माई कावा लइल हूँ सिकड़ी। इतना जीव बियाई के बाटे, हम तो कुल एक्को ओरिस ना, ओसे अच्छा तो हमार उहइ ठीक रहा, दुष्ट तो ना रहा ना। हमार किस्मत जर गई नदी गाड़ी साथे। बतावा, वो तो हमार जवन रहन सोना रहन, लेकिन एकरे साथे चला तो पियक्कड़, तो पियक्कड़ भौजाइयो के चक्कर में बा। माई सिकड़ी ले आवत, देव सिकड़ी तो है। माई खाना बनाई चपाई, कुछ न बनाई चपाई, जात है। हमार हमें जेठान समझाए, हमार ननद समझाए, हमार सास समझाए, हमार महतारी समझाए, लेकिन हम केहू के बात ना समझे। देखा तो भगवान हमें का लिखे हैं हमरे साथे, अब न हूँ ना ले जाए, मुँह लायक है, कैसे जाबे, हमें भगाई दे मार के। कबो मैं जिन कही कि तू हमार अब ना है, बदल गया। तो लोग वो बताई। सिकड़िए दे दे खाली। चल आओ सिकड़ी दे, तुरंत चल। चल ओकर पेटी बाकस कुल तोड़ दे, कहती ना हम चार बोतल डाल दे, तो और वो पियत एकदम पूरा ले भाग जाता है। आवा नदी गाड़ू तोहें बताई थे, भौजी के लइके आवत है ना, जैसे लागत मेहर भतार लागत है। आवा हमार किस्मत जर के तोहन लोग के साथे। से नदी गाड़ ना बोलवा, देखा मटकी चली जात है, इधर चली जात है। मलकिन, तनिके वो अपने पेटी के चाबी दे दे। तोर चौमिनिया मिनिया गए लेके आए, तनिके हम डार दे। तोहार चौमिनिया कहाँ बा? देखात बा, जौन चौमिन लाइक तुम्हरे पेटी में धरबा। हमरे जेबवा में बा, बड़ा फुल्की वाला। हाँ, एकदम दबे के बाद गुज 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 करत। देख। हाँ, नदी गाड़ तो हम चौमिन नाम तोहार कुछ न खाबे, तो हम तोहार चाल बेसी जानत है ये। ठीक हो ना? का जानत है रे? का जानत है रे? का जानत है? हाँ, पी का है, भौजी के लगे चिपकत रहो। का जानत है रे, हाँ? पी ले देख रे, मतलब हम तनी चढ़ाए ले, तोके चीन्हत ना है, तोके जानत है, मार से मेहरारू। हाँ? अरे! बोली रे, हाँ? हाँ? अबे का बच्चा भाई, तू हमरे पाले भाग नदीगाड़े, भाग, भाग, भाग नदीगाड़े, तो काम बताई था, बताई नदीगाड़े, भाग जा बिहान। ए नदीगाड़ू, अबे जवन माई चाल खेलत है, नैहरे सिकड़ी लइहे न, हमरे आवत देव माई, हम लोग कुल गहना गुरिया फुर रोई जात है, माई आवत तू। The next day. चली माई के अपने लगे, ए नदीगाड़ू मार के हमें एकदम हाथ गोड़ तोड़ दे हन। ए नदीगाड़ू पियक्कन निकरियन, वो तो हमारे से सही रहा। काव लइके जाई अपने माई के लगा मुहा। अरे मोरी माई, हे माई, माई। का बिटिया? अरे माई, ले पकड़ झोला, ले बुढ़िया पकड़ती कान तता जैसे लागत 10 दिन के खाए चाहे ना है ये एकदम। कौने घरे ले जाए कह दी, बता, ऐसे तो हमार पहिले वाला रहा आदमी। इतना समझाए बिटिया, नाहीं मानू तो का करी, बतावा? अरे माई, तोका का बताई, हम इतना परेशान हो गई ना। अच्छा, अच्छा, रोवा जिन बिटिया, जो है ना, इतना तुम्हारा समझाए रहे, मानू? हाँ? अरे माई हो, हम ना जानत रहे, ऐसन निकल गया निकम्मा। बहुत समझाए रहे, एक सास जौन हउ, केतना दिन का रहीन, 4 महीना जीतिन खातिन मर जातिन न। इतना बढ़िया पति पाए रहू, छोड़ के आऊ। अब जाऊ, वही पियक्कड़ के साथे रहा। अरे माई, हम ना रहबे अब। साथे रहा, हम ना अरे, उ नदीगाड़ा भौजाई चक्कर में पियक्कड़ के बतिया दूसर बा। भौजाई चक्कर में पड़े जाए, जैसे मन तैसे जाऊ, वही रहा। नाहीं माई, तोरे गोड़े गिरत है, माई, ऐसन कबो ना करबे। गिरा, तू जा, हम का करब? 4000 मनई खियाए, ओथा करे, हम का करी? बतावा। तोहरे चलता चली रास्ते में आई जाई। अरे माई, तो का करी बताओ, मर जाई? हाँ, मर जाब, डंडवा रुको, डंडवा के। अरे माई, मार जिन, तोरे को गोड़े गिर जाई। माई, मारे, अरे मारे, अरे मारे।